हेलो, नमस्ते, प्रणाम भाइयों, बहनों, माताओं, पिता तुल्य बुजुर्गों, प्यारी प्यारी भाभियों, नन्हे मुन्ने बच्चों, आप सबके श्री चरण में सादर प्रणाम करता हूँ। मैं राजेश सूर्या सुल्तानपुरिया, आप सभी का तहे दिल से स्वागत एवं अभिनंदन वंदन करता हूँ। आप सब कैसे हैं, कमेंट करके बताइए। चैनल सब्सक्राइब, वीडियो को लाइक, शेयर, प्यारा प्यारा कमेंट कीजिए प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है। और ऐसे ही वीडियो में लास्ट तक बने रहिए। अपने इस अपाहिज भाई पे प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखिए प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है। और आइए सुनाते हैं आप सबको एक अच्छी सी गीत, और लास्ट तक बने रहिएगा आप सब प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है। आप सब पे ही आशा, पूरा भरोसा है कि आप सब ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखेंगे। टबेरा पे नाही, पजेरा पे नाही, नाही घुमाए बुलटिया पे, बुलटिया पे। नाही घुमाइब स्कॉर्पियो फॉर्च्यूनर, नाही घुमाइब स्कॉर्पियो फॉर्च्यूनर। सुना ए गोरी ध्यान दई के, नाही घुमाइब स्कॉर्पियो फॉर्च्यूनर। सुना ए गोरी ध्यान दई के, तोहके घुमाए महिंद्रा ए थार पे, तोहके घुमाए महिंद्रा ए थार पे, वही बोनट पे बैठाई के, तोहके घुमाए महिंद्रा ए थार पे, वही बोनट पे बैठाई के, तोहके घुमाए महिंद्रा ए थार पे। ईजा pizza burger burger, ease pizza burger burger, नहीं खियाइब चाट चाउमीनिया हो। ईजा पिज्जा बर्गर बर्गर, नहीं खियाइब चाट चाउमीनिया हो। तोहका खियाइब उजरका गट्टा, तोहका खियाइब उजरका गट्टा, जाइके खरीद के लाइब पांड़े बाबा से हो। इहे हमार अरमान बा, इहे हमार अरमान बा। एक बेरी तू जानो कहि दा हो, इहे हमार अरमान बा। एक बेरी तू जानो कहि दा हो, इहे हमार अरमान बा। एक बेरी तू जानो कहि दा हो, इहे हमार अरमान बा। बेरी तू जानो कहि दा हो, इहे हमार अरमान बा। तो हेलो, नमस्ते, प्रणाम भाई बहनों, आप सबको ये गीत कैसे लगी कमेंट करके बताना और लास्ट तक बने रहना प्लीज़, तभी आप सबको मनोरंजन मिलेगा। और वीडियो कैसे लगती कमेंट करके बताइए। तो फिर मिलेंगे किसी नेक्स्ट वीडियो में धमाकेदार वीडियो के साथ। तब तक के लिए नमस्ते, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भीम, नमो बुद्धाय।